नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। अंगनू, ए अंगनू बेटवा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। मोटका, ए मोटकी, यस एक्को मिला सुनत नाही ना, का जानी का करत है वही घरा मा घुसा रही है सभे। खेते वेते नाही जाए के बाय, जैसे केहू सुनत बाय हइये नाही। गोहराइत हन कब से, सुन लिए तो सब बहल्ला हुई गए हैं। का आय अम्मा, काहे गोहरावत हयू? अरे, जो तोहरे सबका सुनाई पड़े तब्बे तो। वही घरा में घुसरा रहब मेहरारू के लगा। खेते वेते जाए के है कि नाही? अरे अम्मा, वे करे जात रहन, भागी भैया, नाही तो और कुछ सुने के मिल जाई। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम। पूजा पाठ होई गे भैया, लेकिन देखो भाई मोटकी भैंसिया के चाय पानी लेके देखान नाही, ना जानी का करत बा उ चूल्हा मा। मोटकी, ए मोटकी। का हुआ बूढ़ा, चिल्लात है कब से? अलारन दिए है, कुछ करे वरे देबू कि ना देबू? मारे हैं जीव के नरक कई के धई दिए हैं। मोटकी, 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 का करी हम? ए देखो, ज्यादा हमसे जबान चलायू ना, नहीं हमसे बुरा केहू हुए ना, ये इतना जान लिहू। कब से हम पूजा पाठ कई के बैठी है नहाए धोए के, तो का चाय पानी इतनी जुन होई के लायक दिए चाही कि नहीं दिए चाही? का करत रही हो चूल्हा मा? जितना ना बोला उतना मूड़े चढ़ी जात हैं, मूड़े चढ़ी जात हैं। और देखो। अहि रे मोरी माई, ई काव किहन? बूढ़ा तो जल भून के आग भैन हइन, हम ओमा घी डाल दिहन। अब ये बुताए के नाम न लीहें, लाव अब हमहीं शांत होई जाई। अरे अम्मा, काहे गुस्सात है? शांत रहो, आखिर तोहरे खातिर हम जुटी हैं सबेरे से। हम कहेन कि जोन है वही दिना कहत रही हम पकौड़ी खवासी हैं, तो हम सोचेन ला पकौड़ी तल दी और चाय बनाई दी, और तू जोन है गुस्साए लागी। 2 मिनट और बैठो, अब्बे हम पकौड़ी तल के लेके आई थन, ठीक है ना अम्मा? अरे हमार बच्चा, बहुत बढ़िया किहू है, जौन पकौड़ी बनाए लिहू। बहिनी, बहुत दिन से खवासी रहन, का करी जौन है। और फिर चाय पानी का टाइम होई गए रहा, और जब नहाए धोए लियो ना, तो मना कहा थे कि हाँ, कुछ मिलिन जाए तुरंते, यही से गुस्साए गन। चला, हमरे बाती के बुरा ना मानियो। अरे अम्मा, तूहू बाटियो, ई बताओ, सास है, कुछ भी बोल सकत हियो। हम पतुआ हैं, दोनों जनी सास पतुआ लड़ब झगड़ब फिर एक होई जाब, एमा कौन बात बा? अब तो हमें आदत होई गए बा ई सब सुने का। ठीक बा हमार बच्चा, जा पकौड़िया ले आओ, चहिया ले आओ, पी ली, और जाई खेते देखी का होत बा, जाई मजदूर का देखी काम करत हैं कि नाही करत हैं, सब अपने मनमानी करत बाटे। देखो भैया हमरे बूढ़ा का कितनी चटकोर है, इनके जबान पर धे दी आग बर जाए, जीभ हरदम इनके चटर पटर खाए के चाही। अब चाट के ठेला आई जाए तो बच नाही सकत इनके नजर से, चोराए लुकाए के खाए ली हैं, लड़के इनका पूछिए नाही कि तुहू खाए लियो। चलो कोनो बात नाही, जाई ले आई पकौड़िया, नाही तो फिर भड़क जइहें। ठीक बा अम्मा, हम चहिया पकौड़िया लेके आई थन। राम नाम का सुमरन कर ले, राम नाम का सुमरन कर ले, फेर प्रेम की माला रे। उसका दुश्मन क्या कर सकता, उसका दुश्मन क्या कर सकता, जिसका राम रखवाला है। का जानी कहाँ गए, केहू लड़िके देखात नाही है, ना गुलाले देखात है, ना चिंकी देखात है। भैया, बुढ़ापा के जौन पड़ाव है, ओका पार करब बहुत मुश्किल है। आजी, ए आजी, ए देखो चाय पकौड़ी ले आयन। ले आओ हमार बच्चा, लाओ, आ बहिनी खाए लीही। तू खायू चिंकी कि नाही खायू? ना खाए हुए तो खाए लियो। नाही आजी, हमें मम्मी दिहे रहीन ढेर के, हम खाएन आजी। अच्छा ठीक बा बहिनी, खाए के चाहबे करे, पेट भरा रहे के चाही और का। का खात हो आजी? हम नाई जान पाएन, हमू के दे दियो आजी, हमू खाए ली। ई देखो करेठवा नास काटे के, खाते के हर जगह ही पहुँचत है। का खाब छगन बेटवा, तहार बड़की मम्मी पकौड़ी बनाए रहीन, ये पकौड़ी चाय खात पियत हैं। अरे आजी, पकौड़िया तो हमू खाए के बाय, हमू बहुत नीक लागत है पकौड़ी। बड़की मम्मी खाते पकौड़ी तो बहुत बढ़िया होत है। देखो ई करेठवा के हर जगह पहुँचा रहत है। जाओ देखो भीतरा, तहार बड़की मम्मी बनावत हइहें पकौड़ी, जाओ खाए लियो। चिंकी, काव करत हइन तोहार मम्मी भीतरा? मम्मी माठा मठत हइन आजी। मम्मी से एक गिलास माठा मांग लउती, कह दियो कि बूढ़ी अम्मा मांगत हिन। ठीक है ना बच्ची, जाओ अब्बे हम तुका 1 रुपया दियब। ठीक है आजी, हम माठा लाइत हन, लेकिन हमें पैसा दिहू जरूर। हम 1 रुपया नाई लेब, हम 10 रुपया लेब। केका आजी? दियत है, हमहू का आज ही 10 रुपया चाही। हे भगवान, ई करेठवा मौके से पहुँचा रहत है। अबे जितने के माठा नाहीं है, उतने के तो पैसा होइ जाए हमार। पकौड़िया खाया छगन बेटवा? हाँ आजी, पकौड़िया तो खाएन, अब 10 ठो रुपया दे दिया, चला जाई। भाग नास काटे दहिजरवा के पूत, पकौड़ियो खवाई और पैसो दी। भाग यहाँ से, भाग, देखाए ना पड़ेउ। आजी, चिंकी के जब 10 रुपया देबू तो हमहू तो 10 रुपया चाही ना। अच्छा जा, पैसवा बाद में दे दियब। अच्छा ना चिंकी, लेके आ मठवा, बाद में पैसवा दे दियब। ठीक है आजी, हम जाइत है, मठवा लाइत हन। भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।